पहले चल अंडा पे। अड्डा पे क्या? अरे, मुँह से निकल गया, अड्डा पे चल, अड्डा पे। चल, चल, चल। चल, वहीं बाटे। हाँ। का रे भाई? हाँ भाई। अपने साहेब बहुत दिन बाद का कहत कमाए के आवत हाथ गई। हाँ। पूरा बैगिया में पैसे ही पैसे धरे हाथ गई। हाँ, तो भलाई बे, रोजे कहीं ना होता कि छोड़ छाड़ ले। यही वजह से तो शॉर्टकट रास्ता कहीं आवत है। कहो सरदार, कैसे इतना उदास बैठा है? ए सरदार, कैसे इतना उदास बैठा है? का करी यार, इतना दिन होइ के, कइयो साल से अपन सही जंगले में बाटी, सरवा एक तो शिकार ना मिलत है यार। शिकार का होत है? ई वाला शिकार? ऊ वाला ना यार, मतलब पैसा कौड़ी वाला। देखत है गोड़े में चप्पल टूट गए बाटे। चप्पल? चप्पल खरीदे के पैसा ना रहि गए लगे यार। ठीक है, तब तू रखे चला, कौनो सटा दे। अब अपन सही जंगले में बाटी, कैसे भुईफोर सुईफोर खोद खोद खात आ गए, जियत है ना, अब तक मर गए होए। साला भोकरिया अपन सबका जीवन साथी है समझा। यार, का कही जाए तब? चला कौनो शिकार उकार देखी कि जान मिल जाए। चला आज कौनो पाई पकड़। सारे, पहले एक बात बताई, सारे चली भगवान के मनाइल कि जान मिल जाए। मनाइल, मनाइल आवा, बाटी मनाई के आवा। मनाइली? कौन कैसे मनाए जाते? ऐसे, ऐसे। का करे, हमार सब मना सब ना ले। सारे पहले बंदूक धर, ओके पूजा कर धई के। बंदूक चली लेके? कौन शिकार हेरी बनी है। सारे, वो अगरबत्ती है ना, कैसे पूजो करा? हाँ, चला पूजा ना कही जात। सरदार का कहा तो पूजो करी? हाँ, हाँ, पूजा करला, हम आपन बंदूक धर देते, पहले पूजा करा, तब ओकरे बाद चल जाए। रुक सारे के खड़ा के धरी ना, खड़ा ना हो। ऐसन पूजा किए जाइए, आज शिकार मिल जाए। सार रुक, सारे पहले सरदार वाला बंदूक के बीचों में रहा, चल। सारे लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? रुक, रुक। निचार दे। चप्पलो निचार, सारे ठेवनो धैले ने। देखे सारे कांटा ओटन धै जाए का, कांटा बहुत बमाए कुल। अरे, ओम जय बंदूक सरदार, ओम जय बंदूक सरकार। सारे ऐसा ना होए। तब? ओम जय बंदूकी बाबा, इसका आवा करा। चलो ठीक। ओम जय बंदूकी बाबा, बंदूकों की पूजा हम करते, मुझको शिकार मिल जाए, मैया मुझको शिकार मिल जाए, बाबा, का लखत है रे? कुछ ना, कुछ ना। बाबा शिकार मिल जाए, बाबा शिकार मिल जाए, एक जन गांड गोली मार देही। ओम जय बंदूक। अरे सारे, तूने ऐसे पूजवे करबे, चल जाए, संझा हो जाए यहीं। सारे, ई 2 घंटा से पूजा करती, आज जरूर माल मिले। चल। चल, चल। सरदार अपन बंदूकी ले ले। गोली बारे, चल, चल। चल। चल, दो गोली में हो जाए। चल। सारे चप्पल ना पहने, काटन दस है। कहा सरदार? अरे, सरदार। का रे? पूजो जौन के रे माल आ गया। अरे सारे। हाँ सरदार, सही में आ गया। देखा सारे, हम चुप सारे, नहीं पकड़ाओ। सुन पहले, देख ताई, हम कहत रहे सारे बंदूक की पूजा कैले ओकर शिकार जरूर मिले। आज देखा कई साल बाद मिले बा। ये सरदार, हमारा बतिये सुन, कैसे ऐसे गोलियां मार गया है, कैसे ऐसे? सरदार, हमार हाथ होत कांपत बा। कांपत ना है, बहुत दिन बाद शिकार मिले, अभी हाथ से जाए के ना चाहिए। सरदार, सही में कहती ना जाए हाथ से। चल, चल, पकड़, पकड़। चल। चल। सुन, सुन सारे, पहले ही लुकाई, तो आवत है, नीचे जब पहुंचे, तुरंते कूदे। सरदार। हैं? लोड कर ले। हाँ, लोड कर ले रे। गोलिये की बात करता है। अच्छा, गोली सारे लोड कर, लोड कर, लोड कर ले। रोज सारा दो गोली ये सरदार, एक ही बात कही। हाँ, कहा? हम अपन दोनों गोलिये लोड कर ले आई। हाँ, हाँ, लोड कर ले। हम आओ लोड कर लेते सरदार, रुक जा। दो, दो गोली भी आता है। लोड है, चला। आवत शिकार, आवत लगे, आवत। आवे दे, आवे दे। हाँ? शिकार आवत, नजदीक आवत शिकार। आवे दे, आवे दे, आज गाने में गोली मार दे। दोस्त। हाँ? जंगलों में से निकल जात गए। हाँ, चौराहवा बा उहे देखात है। चला चल जाए, लड़के वड़के कुछ ले लेन जाए। हाँ, समोसा टाफी। नहीं, घर गए के बाद का कहत लड़के रोइहें। हाँ, सही बात है, वो हाँ। चली गई। चला दोस्त, चौराहा तक पहुँचे ही वाला हाथ गई। पहुँचे वाला है। इज्जत से दे, इज्जत से दे। सारे नहीं के, चिबिल्ली भरे कहन, आई हन बंदूक दिखावै। इज्जत से दे, बतावत है, इज्जत से कहत है। इज्जत से का कहत है? देख, पहले अकेले पीछे बाटे। देख, पीछे देख, पीछे देख। अरे सरदार। चल। एन्हन सारन छोट छोट हैं। हाँ। एक हम थामत हई, एक तै थाम। चल। दाग दे, दुइ गोली लोड करे। दो गोली लोड करे। सरदार। का रे भाई, पूरा जंगलों में से निकल के चौराहे पे लुटाए के रहा। पहले सुन, यार सुन, जितना माल लीन हो कुल निकाल बाहर। भाई, मोबाइल ही ले ले। मोबाइल ही सार ले ले, इसके बुलाओ ना सके। बैग निकाल, बैग निकाल ना, दाग दे। छोड़ दे सरदार, छोड़ दे सरदार। सरदार, छोड़ दे। दाग दे, दाग दे। निकाल, निकाल। छोड़ सरदार, बहुत दिन बाद कमाई का ही लड़किया हमार लखत हो ये सरदार। छोड़ सारे। देखा था सारे, इतना दिन से जंगल में टहरा था, चप्पल ना है गोड़े में। एक काम कर, पहले चप्पल उतार। निकाल, चप्पल निकाल। चप्पल निकाल। चप्पल दे। यू चप्पल ले, यू चप्पल ले। चप्पल निकाल। बैग उतार। हाँ सरदार, चप्पलवो ले लेता सरदार, बैगियो ले लेता, लड़कियन का ले जा सरदार, नहीं सरदार। दे, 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 जल्दी दे। का चाहता है, बंडी वंडी ले ली, तार की जाबे, भाग जा, बैग छोड़, बैग छोड़। सरदार, ये मैं चैन चाहे तोरे सब कुल ले ली। ए, चैन उतार के दे। नहीं सरदार, चैनिया जिन ला सरदार, बहुत महंग लीन है सरदार। दे, तक मारी एक गोली। नहीं सरदार, एक हम ना दे पाई। अब देबे? देबे? चैनिया हमें चाहत रहा। बैग दे, बैग दे ना, पिताऊ दाग दे। बैग दे ना, ताऊ, नहीं भाई, नहीं सरदार, छोड़ दे हमें। भाग जे, भाग जे, भाग जे। भाग जल्दी, भाग। भाग जो, भाग जो, भाग जो, रुके जी। चैन और मोबाइल पर। पहले चल अंडा पे। अड्डा पे क्या? अरे, मुंह से निकल गया, अड्डा पे चल, अड्डा पे। चल, चल, चल। चल, वहीं बटे। हाँ। चल, चल, जल्दी चल। बहुत धीम चलता है, ज्यादा माल लीने का। चल, जल्दी चल। आई गया अड्डा, बैठ। हम का रे, बैठबे ना? बैठ। बैग खोल पहले, बैग में का है? देखिए सरदार, गाना पकड़बा? बहुत वजन बा यार सरदार, हमें लागत बड़ा। देख, तगड़ा माल तो नाहीं है। हमें लागत बड़ा वजन बा भाई, ये सरवा। अरे सरवा। नचनी इतना आ रहा सरदार। लागत सार नौटंकी में नाचत रहा का, बारो लीन बा। और देखी सरदार का हुआ? रुक गया का, आले चैनी चक्कर सीधा सारे पैसे होते। सारे कपड़ा भूमे ना है कुछ। रुक जा, और सरदार तू यार, सरदार समझता है ये ना। एक काम करा। हाँ? ई जौन मलवा ले भाई, ये वाला चल ले हो जाए। रुक जा, पहले भाई चक्कर की जान पैसे मिल जाते। देख, देख, चेक कर, चेक कर। रुक जा सरदार, और चैनी में बात नहीं। कबार और धर दे। ये का झुटाइन बता दीजिए, ये बहुत पैसे, बहुत झुटाइन सारी सब थमा दिए सरदार। एक काम करा, इनमें कपड़ा भी कुछ बा ना, एक कल्ले बैग थमावा, ऊपर सामान लगा जी, में बहुत पैसे बा। चलो, कुछ और छोड़ ले। हमार बंदूकिया रे। ये में सर दुई गोल लोड करे बाप ने, चल डाल दी पहले ऊपर सारे कांच। बैग में बहावा। करे? हाँ, सरदार। ई मोबाइल और ओथे दे। करे सारे के सोका मार दे रहे, वो अपन आदमी रहा। बैगियो ले जाब, पैसवा ले जाब, बंदूकियो इन्हन के ले जाब। सारे सरदरवा के बंदूकिया कहाँ गो, कहीं कहाँ गए? दूसर गैंग कब बनाई? ये सारे हमार छोरे के चक्कर में हैं। अब हुक सारे खेल ले। बतावा सारन के, सरदार हन, एकरे माने ना बोल दे। हमसे बड़ा गुंडा बनते हैं।